कजनी के यहाँ अम्मा लकलकात हिन है, दाल ओल हइये नाइन, कजनी का बनाई। हे अम्मा, यहाँ आवा। तू त हमेशा चटुआही करत रहत हू बगले बगले। का भे रे, का चिल्लात है? जब देखा तब पड़ोसी खिए पहुँची रहबू, चटुआही करत हू। एक टाइम आए ताना मरिही देखू। मरही त मरही, का उनकर पतोह बिटिया खूब बड़ा फुलौरी खात हू तू। त एक काम करा, दाल नाइन घरे, जा कलछुल ले, कटोरी ले ले, मांग लिया वा अम्मा से दाल। ठीक बा, जात है, मांग लिया। अरे अम्मा, हुआ बिसारती। आ जाए दे तू बिसरती का। नाही अम्मा, कंगन उंगन देवाई दे तू, जाम नैहरे जानू, अउ पायल ओयल। अब वो नीक ना ए भैया, आवा, आवा इधर। अच्छे से बैठ के लगाइन हमार आइ के। बैठे बैठे देखावा का का ले है। अरे दुलहिन बहुत कुछ ले ही। तब देखावा। देखा ई कंगन आ। अरे वाह, अरे बड़ा कुल ना नीक बाटे। अरे पहिले देखबू। पैसा देख नाते कहत हऊ ना नीक बा। ए दुलहिन, पड़ोसिन के दुलहिन, आओ। कब दीदी? अरे हे बिसारती आइन, बैठ, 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 बैठ जो। ये बड़ा निक निक ले हैं यार। बैठ जा दुलहिन, ला देखा। हाँ। अरे मोरी माई, केतना निक निक कंगन लेहे हन। अरे तो हम अरे, ये कुल 2 दिन में छूट जात है दुलहिनिया, अरे तो जिन ले। पहिन लिहू एक आध 2 साल, तब ओकर बाद बात करू। अरे तू तो बोलबे करबा, तो चीज है, तू का कहबा खराब बा का? देखा पहिले, 2 साल के हेर खराब हो जाए ना तो हे अम्मा, नगद लागत हो, लई ले। नहीं, 300 दिन न चले। ए बुढ़ऊ फसावत हन। पहिले देखा, ला देखा, पहिले सामान। इतनी नगद नगद चूड़ी ले हन। बोलत यहाँ। अरे हाँ यार। पहिले सामान देखा। अरे बस करा, बस करा, अब जिन देखावा। देखा सामान। ये हमरे पतोह के लागत बर्बाद कर दे। अल्लाह, अल्लाह, ई खराब हो जाए दुलहिन। पहिले देखा, लपलपात है। आई सोना है जो ना बनाए है। कपड़ा के। हाँ, मैचिंग। ऐसन मैचिंग हमरे बहुत घरे में धरा बा, लेके जा अपन। कहाँ धरा बा एक्कौ? आ डब्बा में कुल भर भर धरे हऊ। डब्बा ना पहिरबू। सोना वाला। कुछ और देखावा, पायल ओयल नाहीं धरे है? धरे तो है दुलहिन, सब धरे, मंगलसूत्र, पायल, झुमका, झाली। ला देखा, सामान एक कमी थोड़ा है मेरे अरे मोरी माई, हे देखा। हाथे में पकड़ के देखा। कितना निक निक झुमका। दे दिया, हम ले ले। एके चुरा लेते दुलहिनिया। एका देखा, एका देखा। अरे जबरता हम इनको मांग देनियन वाला ना देखे। हाँ, तहार गड़िया बाबुआ। आ खड़ी बा, हाँ। भगवान, गड़िया देखावत गेल दुलहिन देखा बा, ढेर मनई जुटियावत यहाँ। इहउ नगद लागता। मैच करत हमरे वाले से। हाँ। ये दुलहिन मार दे का काखे। नाही अम्मा, तू जिन झटका, तोहार बेइज्जती हो जाए। हाँ, सही। और पायलवा देखावा। पायलवा दुलहिन जौन पायल है ना, घुनघुनहवा देखाई, कौन देखाई? चाहे जवन देखावा। अम्मा, तोहे दाल आने के रहा हो। हाँ, ले ले। ले। देखा, ई 7 साल के गारंटी है। 7 साल? हाँ। मतलब मर जाब, लेकिन करिया न होए। अरे दुलहिन, ऐसे कैसे मर जाब? चानी है का? ए दुलहिन, चानी कहा दिया है? अरे, बाहरी सामान आया है कोनो हियाँ। लेकिन चच्चा, तू पहिले आवत रहा, कहत रहा कि वापस करबू तो आधा देब। अबहिनो दुलहिन वापस करबै, अबहिनो का वापस करब। अच्छा। हाँ, आधे दाम पे? आधे दाम पे, हाँ, अबहिनो का वापस। बड़ा नगद नगद हार बा। हार देख ला, ई सोने का आटा है, एका सोना से कम जिन समझू। सोने का नहीं लागत हो। तो काबू चल। ले ले तूने। अब आ तार बूढ़ा सुनही त हर रात कहीं निक लागत। हमरे पतोह चढ़ावत हूँ। माना जिन, तू ले ले। कैसे दिहे ई? वैसे देखा, 1800 रुपया का है, मगर 1600 रुपया लेब तोहसे। आए छोड़ तू नकली। 1600 में तो हम पहिन लेइहैं, अगर खराब होए तो हरदम आवत है, वापस दे दू हमार। छोड़, छोड़। पहिन लेइहीं तो का दूसर पतोह हो जाए का हमार? अरे, आया बड़ा बदल ना चाहिए हमें। पहलवा और देखावा। अरे राम हो, कितना पहलवा है, लल्ला। पहलवा के चक्कर में हो तो ला पहलवा। बहुत नगद है तू चच्चा, रोज आवा करे। नगद है ये यही। बड़ा नगद नगद सामान लेहे है। और का, ये सब सामान हट, हट, आ देखा कौआ, देखा चच्चा, देखा वहाँ का कौआ। कौआ दुलहिन दौड़े, देखा हाँ का। अरे, तू देखबक दुलहिन तब का न। यही देखा, यही देखा। एका तुहू पहिना, हे, ई मस्त बा दुलहिनिया। पतोहू पहिना। ये एक्खे मरते। सास आवे, सासो पहिना। हमें बिना मोरी माई बहुत निक निक ले दुलहिन, तू एका देखा, इनका ना, इनका तू देखा। अरे, गले में नहीं। ऐसे ही और दो चट देखी। अरे, तो फिर अब ई महंगा हुआ है। हाँ, महंगा है। हाँ, महंगा वाला चीज दिखावत है, सस्ता ना दिखावत है। देखा। हाँ, ई तो चांदी के नहीं लागत। बाबू देत है कुल समनिया, लेकिन वापस लेत की पूछत नहीं है। हे भगवान, इका वापस, वापस कहा दिया दुलहिन, देख। जाई हम दलिया ले आई का दुलहिन? हाँ, तू जा अम्मा। जा, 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 निकल जा। या देखा। सड़ा गला माल, यह देखा, देखा दिया, यह देखा। सड़ा, ओ। पुराना, मतलब आधे दाम पे वापस। हाँ। ये आधे दाम पे समनिया तोहार बहुत अच्छा बा। अच्छा, हम बेचबे कही दुल्हन, खराब सामान ना चल बेचे। ठीक बा चाचा, काल अउबा त लइ लेब। नहीं, कुछ दे ले, बोहनी ओहनी कराई दे। बोहनी? करके। पैसा नाहीं ना। हाँ? तै लियाओ रे। हाँ, देखा दुल्हन, कहाँ से ले आई? मांग अपने बुढ़िया से, जो लिया के ले। जर जाए उ, अगर वैसे नाहीं देता। निक लागत, हम तो सोचत है ले ले यार। ले दुल्हन दू ठी। अपने बूढ़ा को बुलाई का? हाँ, बुलाई ले। कहो दीदी। नाही, जाए जेबू का बोले, ई वाला ज्यादा ही निक लागत रे। हरियर का निक लागत रहा, हम तो झटक। बदौन तो से मसूल ले। ए नाही दीदी। ए, अरे मोरी माई मांगती का देब यार। हाँ, ई कैसे दी है? कौन? ई वाला। अरे दुल्हन, ई हियाँ के ना होई। हाँ। ई विदेश से मंगाए रहे का, हम हुआँ नेपाल से मंगाए रहे, ई बहुत अच्छी चीज है। हाँ। हियाँ देखे के ना पउबी ई चीज। चच्चा, तार दादा गए रहन नेपाल। दादा नहीं गए रहे, हम खुदे गए रहे। खुदे? वहीं गए रहत, यहीं क्या नून से तुआ चाटे आई है? दुल्हन, हर जगह जाए के परत का, दुल्हन जाए के ना परे हमका? सही कहता। बतावा पहले का बच्ची। काम ही तोहार है सबके चूतिया बनाऊ कि ना, चच्चा? अब भगवान पेट बनाए है तो ही खाई ना। हाँ, सही कहता है। अरे तो प्राइजिये बतउबा, नेपाल का है, विदेश का है, का करी? केतने देबा? एका 550 के बेची तो मगर तू जोन है का हमका 500 रुपया दे दे। बापा रे बापा। ये जानबूझ के बढ़ाई के बतावत हन दीदी। नाही दुल्हन, बिल्कुल नाही, बात जिन बोला। तो 50 देब। कितना? 50 ठे। 50 ठे? और का, 20 रुपये खाई, 20 रुपये खाई, 10 रुपये खाई ना? हाँ। ऐसे जोड़बो अगर दुल्हन तो 20, 20, 40, 40, 40, 80, 80, 80, 120, 120 है दे दे। ये बड़ा कम नाहीं निक बा। निक हो त दे चच्चा, निके नाहीं ने। ले दुल्हन तू। ना, हमरा साड़िए में मिलबे न करे। ई वाला? देखा, देखा दुल्हन, बहुत एक से एक सामान एमे पउबू। कुछ और देखावा चाचा। ए भगवान, केतना देखाई, देखाउते तो वही मंगलसूत्र न देखाई दे। कुलई देखावा। अच्छी बात। दुल्हन, हला एक सामान तोहका देखावत ही, हियाँ तू पउबू ना। अब देख लेबू तू, एक दाईं लहरिया जाबू, कहबू, हाँ, बियाहे बराते में चली जाबू, हाँ। तो एक दाईं देखवैया मनई लगी, हाँ, कौनो चीज लवंडा मर जाई हमरे सर पे। अब भाई, तो अब का समझत रहो तू, लोहा बेचत ही का? मतलब सोना पहले का देखा। अरे भगवान, तो लोहा समझत या, तीन तलक और कबो देखे रहो, झुमका दावा दिखाई देई, नहीं कहबू ना दिखाए रहा है। हट, हट, हट। अब हम इसे देखा, मोर। देखा। तू घपोच्चड़ से बैठी हऊ, हम कम से कम दसन हजार सामान झटके माई। देखा दुल्हन, इहे तू देख ला, एक दाईं दुनो ने लहरिया ने गऊ तो कब तू कहो। खाली हमें देखे भर एक दाता हूँ, अखिए से छन्न कई दे, जनमई चोटिन होई। तोहार गाड़िए देखा का दलान छुअतन का? ए लड़किया, जे गाड़ी से जिन जाए ना, हमारा अगर कोनो चीज गड़बड़ाए तो फिर जान लग हम ठीक होए ना। ई वाला देखा, ई पान तला का जिन रहे चंडावा, हट। हाँ। चच्चा गाड़ी के लगे से हन ना, चोरई हन बगल हो। हम चोर हन है। कोई फाट जाए। तेलवा लवा जी निकारा गाड़ी के, नहीं तो फिर। हला, देखा दुल्हन। देखावत रहा चचा, देखावत रहा, हमें सब बड़ा मजा आवत देखे में। हाँ, तो ये सब सामान वही देखावत है का, एहर ओहर के सामान देखाउब हम तोहका सब हमहू सब ना बहुत ईमानदार घरे सही। आए भगवान, अब जानत ना यही हम। तब? हम इनका सब जानत है। और सामान दूसरा देखाई अब? हाँ, देखावा। अब देखा, कमरबंद न लेबू? हाँ, हमरी कमरिया में आए। अरे दुल्हन, त कमरिया में कहत यहा, अगर छोट पई ना, त पगहा लइ लिहो, पगहा लगा के बांध लेबू, एक नंबर के बंधाए। रात तोरे न होई, हमरे हो जाए। अरे पहिले उनहु के देखाई तो उनका कमरिया मोट है तो होबे न करे। हमरे हो जाए ना, अरे दुल्हन, पहिले उनके होइ जाए, ना हो तो रस्सी बांध लिहो, देखा। ये हमरे ऊपर निक लागे। हाँ, ई निक लागे, आ इनका ही ले लिया। ये हम लेबै। ए, उनका दे दे तू एका, आ एका ले ले तू। देखा, ओका लेबू तो एका देख परे। ई मैचिंग एकर आटई। हे, ये ईम धरे है। हाँ, तो धई देती है, ओका ना कहते, एका पहिले देखा तू सामानवा हमार। एका देखा दुल्हन, ई बहुत स्टैंडर्ड चीज है। हम, तू जा, हम देख लेब। तू जा। ठीक बा, हम जाते। हाँ, तू यहीं से जा। अरे, तो लइ लें कुछ। अरे, जाए दे, त चट्टी न हई। हम बहुत नगद घरे खाई, चाचा। बहुत भल मनई घरे खाई। एक चीज तोहार जो गायब करे होई, नाही, अगर हम गायब कुछ करे होई, कौनो चीज चुराए, तू अब हाँ ही मरी जा। हाँ, हाँ, ई बात तो है। और मंगलसूत्र दिखाई दे? हाँ, हाँ, दिखावा। अरे, इहे कुल त हमका चाहत रहा मंगलसूत्रवा। इहे मंगलसूत्र ले ले दुल्हन, ए पर 18 साल गवर्नमेंट की तरफ से ए पर उ है। 18 साल? 18 साल। कुल चाचा तोहार गारंटी 20 साल, 18 साल। हाँ, देखे नीचे ना पाबू तू, गारंटी वाला सब जनमा पाबू जनम हमका। के बा का? हाँ, ये आए तो पहले सामानवा ना देखबू, पहले बोले लागत हो। देखा, ई डबल है, डबल हार पहिन लेबू, हियाँ के पहचान न पहिन तो चाचा, एक हम पहले से पहिने रहे यार। अरे, ओका लगौबू, एका लगौबू, एका देखा पहिले। अरे वाह, एकर का प्राइस है? पहिन दुलहिन निकल जाओ बाजार उजार में ना, तो भगवान कसम, अही आदमी समझिहैं। मर जाइए देख के ना। और का, केतना जने दीवाना रही हार देख के, अरे बाप रे, कहाँ पाइन है, तोहसे पुछवैया लगिहैं। हाँ। और का, ये सब सामान ना बेचित हम। और दूसर डब्बा निकाला। अब डब्बवा दूसर का लेबू, एहमे चार छह ठी लइ ले, फिर का निकारी अब। पिछवा से कौनो निकाल रे लग जो, उठब त कुल गदर गदर गिर जाए हूँ। चाचा, हाँ। बड़ा मस्त लागत तोरे संगे शॉपिंग करई बिदा। घीव खावा कर, बादाम खावा कर। अंगूठिया न लेबू, तोरे चार छठी? हाँ, हाँ, देखता कुल अंगुरिये खा ली बा हमार। देखी, मैं अंगुरिया देखे तबे तो कहे। हमार बुढ़िया मर गई, गई रही दाल आना, आवे तो का बताई, इतना चीज चोराए है। अब हाँ उठ जा, पोलिये खुल जा। दा चाचा, दा अंगूठी। देख दुल्हनिया, वैसे अंगूठी हम 250 के बेची थी, हाँ। एक अंगूठी 250 के, मगर तोहका 220 रुपया लगाउब, ओसे मोल भाव जिन करू हमसे। हाँ। रच क्यों नाई? दीदी, हाँ, मोल भाव जिन करू। कंगनवा दो ठो ले लू, हम भी देखे ना। दुल्हनिया, गिर आई गे। दुल्हनिया, तू खेचोही लइ ल्या, आ तू इतना बेहतरीन खेचोही, जितना पूजा करबू सब अरे, एकर मुँह खेचोही एस बा। ना है खेचोही, पहले मुँह तो देखा है, तनी बड़ी मुँह खुलत है। हंस रे। बेइज्जती कइ तू। चार मनई के सामने बेइज्जती कइ, बाहर एक मनई आई रहे। अब तनिक मुँह चकले हद का करबू। चाचा, ए अड़ोसी पड़ोसी हैं, हे तू जा हो। तू रह दे, भागा यहीं से। हाँ, नहीं ते अड़ोसी पड़ोसी है ना, वहाँ चोरइहीं, खुश हो जाई, मजे के माल झटक लेही। हमार अम्मा खुद ही वहाँ ही। चाचा, अंगूठिया देखा, दुइये देखाया तू। तो धाई दे ना। दे भाई, ना की है। हला, एक मुट्ठी लइ ला, अपन बेराइ लो ही में। अरे, तू दा, मजे के हम बेराइ ले, चोट्टिन थोड़ा होई। नहीं भाई, हम चोट्टिन कहे तोहसे नाहीं है ना। चोट्टिन जो होई, एको चीज चोराई होई तो तू अब हाँ गेजा फेंक के मर जा। हाँ, एकदम तू जान लगे। नगद बा, निक लागता। और डब्बा खोला तू। और? पलक झपक। एक ठी कंगन न तोहका दिखाई दे। दिखाई देता त अच्छा ही रहा। हला, ई कंगन लइ ले, ई हियाँ कंगन ना दिखावत ही। देखा, ई हैदराबाद के बनावट है। हाँ, जहाँ बिरयानी फेमस बा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बिरयानी ले हो बा। हाँ, धरे तो रहे, देता दुई कोर खाई ले। दे दिहे, गिने मांगत रहिन, अच्छा। पतो रहिन, दलाल रहिन ही, पंडिताइन के रहिन ही, उनका दे दिहे। पंडिताइन? हाँ, हाँ, हे भगवान, जोन जोन मुर्गा के जरान ना, कहेन हमका इहे दे दे, हम थोर के खात रहे त मांग लिहिन, दे दिहे उनहू के। हाँ, आजकल जीभ लुरबुरात रहन ही। ललात रहिन त अच्छा ही रहे। हाँ। ई कंगन अगर पहिन ले दुलहिन, तब ई सोचिहीं कहाँ पाए, पूछे वाले। चाचा, तू इतना दुलहिन दुलहिन कहत ह, का कही, आज तक मा भतारा दुलहिन दुलहिन नाई करेस। तू इतना दुलहिन दुलहिन कहि देत, हमें शरम आवत, अब दुलहिन जिन कहे। तो का कही फिर, दुलहिन न कहि दे, दुलहिन अच्छी बात होत है, दुलहिन कहि दे तो अच्छी बात है। पैक कइ देई ना। अच्छी बात। एक लइ लेई 50 रुपये, बेचारू इतना मेहनत करे हन। चाचा, पैक कइ ले, अब ना चाहे कुछ ना, ये कंगनवा दइ द्या। हाँ। एक हे मंगलसूत्रवा है, ई वाला दइ द्या। हाँ। ई वाला अच्छा लागत आटई। ले। हाँ, ला, ला अपन अंगूठी, एक्कौ न लेब। अच्छी बात है। चला भाई, न लेबो, कौन, जौन जौन लेखो, तौन तौन लइ ले। उहे तो। त और कुछ लेबो कि धरी अब? उहे मंगलसूत्रवा हेकर और एक ही लेबे बस। इहे पैसा कुल धरा। हाँ। केतना भा? त एकर दे दे तू 1800 रुपया। ना लेबै। एकर दे दे 1600 रुपया। ना लेबै, लइ जा। काहे के? ओसी ज्यादा त हम चोराइ ले। अरे बहुत महंगा लागत आटई चच्चा। तो केतना तू देवैया रहो हो? 50 रुपये एकर दे, 20 ठो कर दे। मतलब 70 रुपया में लेबू? हाँ। इतनी बेर तू परेशान करू हमका 70 रुपया खाती। अब चचा हम सोची उहै है। तो पहिले ना पूछ पाऊ? हम कहे पहिले देख लेई, का देखऊ पैसा लेबा का? तो लेब ना, इतनी बेर बैठा ही। अब 600 रुपया तू और दे। केथा का? अब इतनी बेर बैठा ही तो लेब ना 600 रुपया हम। 600 रुपया दे के पड़े दुलहिन, उ सब हेर होर ना लागे, 600 रुपया लइ लेब हम। अम्मा! हाँ, बुलावा, अम्मा के बुलावा, चाहे जेका बुलावा, चाहे भैया के बुलाई ला, चाहे अम्मा के बुलाई ला, 600 रुपया हम लइ लेब। हाँ, तो छोटकऊ बैठी रही, 300 देही। हाँ, चाहे मिल के ए पड़ोसिन, ये छोटकी, आओ, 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 समनी ले आओ, आओ। अब बुलाई ले, नहीं फंस जाब, 600 रुपये कहाँ से देब? का दीदी? बैठ, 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 ए, बुलावत है चचा तोका, बैठ, बैठ, बैठ। का भा? उहे कहत है, सामान उमान ले को ले ले आ। ना, ना, हम ना लेबे, हमार अम्मा कहत जिन ला। चला चचा, पैक करत रहा। पैक तो हम करत ही, एकर बात ना ही ना। लेबो? हाँ अम्मा, 300 रुपये दे। कैसन 300 दे के थके? 300 तू दे। कैसे हम देई? हम एको सामान ना लेई। चचा, बतावा के थक दे। हे दुलहिन, इतनी बेर बैठा है, तू चली जा, चाहे बैठी रहा, इतनी बेर हम काज करे ही। बोला रहने दे। हमका पैसा तो सब देख परे, 600 रुपया हम लेब। का ले है? हम तो जाते चाहे ले, चाहे ले। खाली देखवाई मांगत है। हाँ, लेब ना। देखवाई के सामान मतलब हम 2 घंटा से बैठ के यहाँ देखावत ही। देखौनी पैसा लागत है का? ला बहिन, वाह, वाह, देखा बे, 400 रुपये ओ दिहिन देखौनी, 1.5 घंटा देखिनी। अरे, हम एक्को रुपया न देब, 400 बहुत। तोहसे हम नाहीं मांगत है, हम ये दुइ जन देखे हैं, दुइ जन से ले पैसा। अरे जना, हो चाहे जे तू हो, गौने के दुलहिन है, तोहे देखौनी केउ दे? लागत गड़िया उड़िया छोड़वइया है का, छोड़ लेबो। अरे तब, गड़िया छोड़ लेबो, गड़िया हमार, वो मामूली गाड़ी समझती है तू? नहीं, तोहे देखे पैसे देही, का लेहे बा हमार पतोह? हे अम्मा हो, ना हो 300 रुपये दइ दे तू, काहे ना झटके थई 4-4 हजार सामान। तीन ही सही बात बच्चा, दइ दे। ऑनलाइन मार दो, मोबाइल लियावत है। हाँ, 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 लियावा। बैठे पैसे हम तो ना देब। कैसे तू ना देबू? तू बोला रहो हमें। 300 दइ दे, बाकी झटके थई 400 सामान। हमरा लगे नाइन, 1 रुपया नाइन, मजाक नाहीं करते। बूढ़ा के बोला के दे दे तू ना। चल, हम दइ देत हई, हमें तई दइ दे है। ठीक बा। जो जा अम्मा, लिया मोबाइल लिया हमार। काम कर, अपने बूढ़े के दे दे, लिया जा। हे अम्मा। पैसा ना देबू तो का करबू? ए बुढ़िया हमारा बन रही है, चाप दे निपुर जाब हम। अम्मा हो, तू ना जा धीरे से। आवा देखा हो, देखा। ए चच्चा, आ देखा गड़िया एक लगा तोहरे लड़के। ए भैया, जिन गड़िया, जिन परेशान करा यार। परेशान ना करा ना। जिन रे निबहुरा, धन दहिजरा के नाती ने, मारम नदी की गाड़ू फूकब त बरा जाबा। हाँ। बगल होइ जा जाया। हट जा गाड़ी पर से। हाँ, पैक करा, लियावत है, मारब 600 रुपये तोहरे पे। 600 रुपये मारा। ठीक बा। हाँ, पैक करा, पैक करा। अम्मा लियावा मोबाइल। हाँ, मोबाइल मंगावा, पैसा डाला हमार। सही छोटकी, पैसा मार देब, अउ इतना सामान पाई जे, अब हम सब कितना चालाक है, ये तो घबुच्चड़ हन बुढ़ऊ। ले। द स्कैनर द। ये मारत हो, वाट लगा देत हो बैठे बैठे तू से। अम्मा शांत रहो, मेरी बात समझो, शांत रहो। दिमाग खराब करत हो। पेटीएम पर 600 रुपये प्राप्त हुए, देखो। गा? हाँ, आई गया। हाँ, ला अम्मा। अब पैक कर ले। अब पैक कर ले। हाँ, हाँ। चला तब ठीक बा। जल्दी से, नहीं कहबा फिर 100 रुपये मारा। हाँ, पैक करवा लेता ही फटाफट। अरे मेहरबानी है, पैक करवा लेती है, अच्छी बात है दुल्हन। अरे बस कर। अरे जब पैसा लेहन त ई का करवावत हो इनकर, जाए अपन करें। खाली ये रहा का? हे झुलइन, यही पन्निया कैसे हमार खाली है? कमन जुलहीन? ऐ हमार, ये हमार और हमें का होई गवा? अब पैसा लेहे के बाद चोरियो लगाउबा का बुढ़ऊ? चोरी नहीं तो हमार पहिले देखा का होई गवा, हाला तू देखा, तोहरे अगवा कई ठे निकारे, चार ठे हमें के निकारे रहे ना, अरे हम एक ठे बाद तीन ठे का होई गवा हमार? एको ना देखे हम। अरे तो देख तू ना हमार का होई गवा। अब तू जाना तू। अब पैसा लिया बैठे बैठे ऊपर से कहा था चोरी किन जा। तो तू ना देखे रहू। जना हम सब चट्टी तो है देखाता ही। भाई तू चोट्टी हो जाए, साफ हो, हमें का ना जाए, दुल्हन देखा, ये एकर उ का होई, कमर बंदवा का होई गया? तू जाना। हम कैसे जानब? का हम खाई लिए का ओका? खाली पन्नी रखे हो बा। अरे, तो ऐसे बतावा दिया। एकर या, एकर ही है भाई। ओकर आटे के, एकर आटे है, ए धरा, ई गटाई की आटाई। तू कमर बंद लिहू हू। तू ही लिहू कमर बंद। अच्छा, जब से तू बैठे है, इन्हन उठ के गइन का तब? हाँ, ये गई रहिन ही। हाँ, वो चुराए हो। हाँ। ए, हम ना दे है। गइन फिर आइन ही। ए, चट्टी नहीं है, तो सीधे बताए ना, चाचा। हाँ, हम केहू फरा फूल नाहीं छुइत, सोना धरा रहे माटी, समझे त माटी। हाँ, कुल नहीं चुराई नहीं। हमसे पहले नहीं कुल चुराई नहीं। नहीं, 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 हम कौनो चीज जब चुराए होई, हमार बुढ़िया बहाई के जार फेंक के मर जाए। कौनो चीज ना चुरौती हम। ला तोर मारे के प्लानिंग बना ले। दुल्हन मार ले आवा। ये उठबे नहीं की है। इतना ही नहीं है, देखा। तो नहीं। हे देखा, अंगूठी ये ले हैं, देत हईन, देखा या। अरे, ए ले रे, धीरे धीरे देत हईन। हम चली गए रहे ना। ये का तू करत हम चली गए रहे, तब इनका अंगूठी देखा, हम ना रहे। देखा, देखा चच्चा। अहे नापे ना रहे तोहरे अंगुरिया में। देखा चच्चा। हाँ, तो हम बोले झूठ बोलत हम बोले हला अपन लैला ना, तू ही ले हमार सामान दा। ठीक है ना, हमार सामान दा। का फंसाए दू हमें? हम का करे, कौनो चीज ले, राम राम चोरी हम इनका नापे ना रहे दुल्हन, तू देखे ना रहे। हमरे अंगुरी में छछर जाबन करे, लइका कर। मोट मोट अंगुरी। चला गा, आई, कहे हम तो तुरंते दे, हमके जात हई हम। भगवान काहे गो हमार सामानवा दे देत जा। हम ना ले, ये ले हैं। वो उनका भाई, हम, अब ना, उनका काहे कह दे, उनका हम ना देखे ही तो। हमार सामान दा तू लिया के, हाँ, दा, अब दा, अब का ताकत हूँ? हाँ, दा हमार। ये नहीं कुल चोराई नहीं। हम ना जाए, हमार सामान तू दा। हम जौन ले, ओका दे देत हई। हाँ, जौन हमार लिहा, तौन दे हमार। और जौन तू चोराओ, चुपचाप मार दे, नहीं तो हम तुमको तोरे घर में से निकाल लिया। हाँ। देखा चाचा, कितनी चट्टी ना। हाँ, अब ना जानत रहे। चट्टी ना चाचा, हम बहुत अच्छी है। ला तहार कानूने में कुल बंद कर दे देत हई। हाँ, बंद कर दिया, मंगा सुतवा। आ कुल धरे है दुनो, तहार देख ले। हम जौन जौन ले रहे, हला अपन इहो। अरे मोरी। इहो ला, इहो ला, इहो ला। हम एक्को ना ले। और कुल देखो चुराए है। दुल्हन, तनी देखा, हे भगवान। अबे तो गटइया। काव चोराए बा? और मजे के ए चोराए हैं, इनकर कुल ससुइया उठा उठा लगी। कुल समनिया चाचा तोहर मिल गया। अबे कैसे मिल गई? हाँ। अबे कैसे हम कह दे मिल गई? अंगूठी ना है भाई, हम देखत है अपन। चाचा पानी पियावा, अम्मा, पेड़ा ले आवा, पेड़ा। ना, पेड़ा ना खा। चाचा पेड़ा खा, पानी पिया। पानी ना खाबे, अपन सामान ले लेब तो पानी पिया हम। नाही, सामान ले लेब के तो पानी पिया। तुमका कहत रहे नुदरिया देखा कौआ, कौआ उधर देखा लड़किया, इनका ससुइया झटक ले। ना, ससुइया बड़ी नीक दिखात रही। हमार ससुइया कुल दिखात रही। ई कुल पैक करा। हे राम हो, बतावा तनी, तोहका हम ना जानत रहे। ए, नहीं, कुल उठा उठा दी। तने कहता कचहिया ले, कचहिया ले, कचहिया। हाँ। कचहिया से मोले चुराई ले है। इनका पतोहिया, पतोहिया कहता ये ना चुराए हैं, मोटका। तने कहता ले खेचुई गुस्सा जिन दुलहिन। ए, नहीं, कुल दिन उठा उठा हमें। चोरी तोहरे पकड़ी गई है। कहते ना, मऊ चुरावत है, ले तऊ ले जो। ना, चोरी तोहरे पकड़ी गई है, उनका बे ना पकड़े है, एको पैसा। हम एको ना लेम, जौन ले रे, दई दे, मैं नहीं। हाँ, तब कहाँ कुछ मांगता ही है ना। हम कहाँ तो कहते ही यही। हे, इनसे ना मांगबा, तो हमारो तो जौन जौन हम ले। रुकी रहा, तुसे जबरदस्ती काहे करती है हमें साथे? हाँ, पैक करा चाचा, पैक करा। हम भल बनाई घरे खाई हम। नाही, हम जानत ही दुल्हनिया, तुम ना छूबू। ए, देखा हे, या। हाँ। हाँ, हमरे बरवन चुराइ लेहे सी, ई त और ए, दुल्हनिया, देखा, ई सिखाई ना, हमार सामान तुम, जितना हमार सामान हो, हमार लिया के दे तू। एक काने में कहूँ, नहीं, नहीं, हमार डिब्बा गायब है, जिसमें कंगनवा पितरिया वाला धरे, ऊ का होइ गवा? हमार दे दुल्हन, यहाँ तू दे, बस। ए, तू ही चोराई नहीं, इनकर बुढ़ाइन लग गइन। हाँ, तो बस, हमार दे पानी पिए, चचा, बीपी हाई होता तहार। हमार, हम ना पानी पीबे, हम पानी पीबे हुआँ, हमार शुगर लो बा का, पेड़ा खा। ना, हम कुछ ना, तू हमार पहले दे, हमार पूरा सामान। ठीक बा दीदी, पूरा सामान चचा दुल्हन है। हमार सामान तो दे, हम बजाए कहाँ भागत है? हाँ, तू बजाओ, हमार कुल सामान निकलवाए दू। हे भगवान, देखा हो, दिना भर हम ई करे है, सब तू दुनो ने चोराई या पायल बा, धरा। पहलवा ते लइ गए रही ही। अब फटाफट धरम जात है। नहीं, हमार सामान दे ले तू जा। जाए ना देबै, हम चार ठे मनई बटोर लेबै। अरे, वैसे न जा, अब चली जाब, हाँ। इज्जती खुल जाए। चाचा, हाँ। अब तू पैक करा, यहाँ से निकला फट से, नहीं तो पिटवाए देब 10 जने बुलाई के। तू कुछ न कह पाबू हमार। काहे? अबे तू हमका जानत ना अहू। अबे तू हमका जानत ना अहू के ही हम। के है? अबे तोहका इहे ना पता है। ये बड़े बड़े सलाम करत है नाई के। हाँ। यही चौराहा पे जा, 20 जने सलाम करे वाले यहाँ हैं। लागत गलत मनई से पाला पड़ गया। हम सब तो रोज चोरावत रहे, सोचे आज चोराए लेबै हूँ। चाचा, के है तू? अबे तोहका इहे ना पता, प्रतापगढ़ हमार घर है। अच्छा। हाँ, हियाँ 40 साल से रही थी। हियाँ के ना जानता, विधायक तक के आवत हन हियाँ सलाम करे खातिर हमसे। तू ये सोच हमका समझत रहू का कि लई लेबे इनकर सामान, चोराई लेबे? चाचा, ला चाचा। हाँ, देखा, बताओ तो और है भाई, और तू हमार सामान लिए होबू, तू और हमार सामान धरा। चाचा। देखा, अरे राम हो, तू दोनों चोट्टिन रहो हो, हम समझ गए। अरे राम हो, तो तुसे करे जब, अरे तो हम एक महीना कमाब तबो न, अरे भगवान, तू सबे का करे चाहत रहा हमका? चाचा, आप कुछ नाई ले हई। अबे और कुल ली होबो दुलहिन? बे कुल लिही होबो जरूर, और या देखा चाचा, या। हाँ, लिहे तो ना ये हुआ। अब जा चाचा तू, जा ना, माफी चाहत है, गलती होइ, ये चोराई ले है, और अब तू चला जा धीरे से। अब धीरे से का चला जाई दुलहिन, ये सब छोड़ दई करम करब। छोड़ दे। बहुत गलत आटई। हाँ, कहूँ मान ला कि हम, अब हम तनिक रईस आदमी यही ना बोल पाए कुछ। हाँ, दूसर के होते तो बहिन का बात कहते नहीं और का ना। दुई बात सुनाई देते तो का बहिन। चाचा? हाँ, चोरकटाई करब छोड़ दे अपन। छोड़ देता ही हम, या कान पकड़त ही, या देखा। कान पकड़ा, कान पकड़ा, कान पकड़ा, भगवान से कह दे, "हे भगवान, आज से हम चोरी चमारी छोड़ देता ही।" अब चाचा तू जा, अब देखा उठ के झरझराऊ दे है, अब कौनो चीज जो लेहे होइ जा। नाही, अब कुछ ना लेहे, अब का लेहे हा, अब सामान अपन हम सैंत लेई, देख लेई अपने आँखी से, तब हमरे जीव में जीव होई। गिन के चलत ह का चाचा? और का तू जानती है, सब डिब्बा गिनी थी। अबे डिब्बवा हमार गायब है, डिब्बवो गिने ही। अबे जल्दी सब डिब्बा उब्बा तलाश कर ली, बताई तो का हम। अबे तू का जानती है, हमका खिलवाड़ का समझत रहो हो कि बाबा या यहाँ हियाँ बेचे खाती। अरे दुलहिन, एक चीज भूल गए रहे है, अबहिन खैर डिब्बी में धरे रहे है, एका मंगाए रहे है हुआँ से, सऊदी से मंगाए रहे है। ई बहुत बेहतरीन चीज है, एका तू के ले ले। सऊदी से जात है, लई आवे कुल मलवा। हाँ, हमसे खुदे जाई, सबेरे जाई, संझा ले चला आई थी। आवा बैठे। अब बैठब का दुलहिन, अब हमहू जाबे कहूँ धंधा पानी करे, आ इहे तू लई ले। चल अच्छा, चाचा, ई दुलहिन गिफ्ट दे दे। नाही, पैसा लेबे हमार, हमार का तू हमार खरीदे हा के? अबे 600 मारे देखुआई। हाँ, 600 लेहे तो 600 हमार अकजवा कराऊ तब लेहे है। हाँ, तो ला, अबे हाँ, हमार दे दे, न लेबू जा। जा, ए पौबू नहीं है। कहाँ जाब? अरे हम जाब, तू का करे जाब? हाँ, तब का कहता जा। हाँ। तू जाबा त तू। हम तो जाब भाई, हमारे घर थोड़ी आई हैं। फटाफट धरा, लेट होत, हमरे लगे टाइम नाहीं ने। हमारे किसी और इसमें से डिब्बा जनात है, कम पड़ता है। ई बुढ़वा न इधर जाला गणित पढ़ता। पड़ता है हमें दुलहिन, समझू? हे भगवान, हमार डिब्बवा का होइ गवा? इतने तो डिब्बवा, ये दुई डिब्बा भी हमार गायब है इनमें से, समझू कि ना? हमें दुई डिब्बा भी हमारा है, चाहे जहाँ अरे चचा, तू गलत सोचता है, एको डब्बा नहीं। दुई डिब्बा हमार गायब है इनमें। हे भगवान, दुई डिब्बा भी हमार गायब है। दुई डिब्बा तो देखा तोहार, ओ, तोहार बूढ़न लइगे हो, सास तोहार। इहे होइ सकत है। ओ आई रही ना हियाँ। ए अम्मा! बुलावा उनका। अम्मा हो। अब ना आई है वो। बैठा तू। अगर लिही हुई है तो ना आई है। ये कुल तब से धरत रहा ना, फैलाए है कुल। हाँ, धरत तो है दुल्हनिया, मगर हमार हिसाब अब दे दे हाँ, तब। पड़ोसी नहीं है, तब चुरा ले। बहुत चोटिन बा का वो? हाँ, दुलहिन। का चाचा? अपन सामान हम सब धइ ले। हाँ, अब जा। अब जाब ना, दू ठे हमार डिब्बा कम है, जाब बतावत या जाब। जाब कहीं के, दू डिब्बा हमार कम पड़ता है। एक्कौ डब्बा तोहार नाई कम बा। दुलहिन, एक दुलहिन है, दू डिब्बा देख ले, एक डिब्बा हियाँ लगाई दे, एक डिब्बा हियाँ लगाई दे, दू डिब्बा हमार कम पड़ता है, और दू डिब्बा हमार चाहे जैसे दे हमार दू डिब्बा। अरे नाई ले है, कहाँ से देब तोहार डब्बा? तू लेहे आहा भाई, हम कहा थे तू लेहे आहा। बुढ़ाई गया, दिमाग खराब होइ गया तोहार। हम कहे थे हम चार ठी मनई बटोर लेबै। अब अहिने चार ठी मनई बटोर नहीं, पुलिस बुलाई लेबै। अरे चचा, इतना सीरियस कहाँ ले ली है? हम सीरियस लेब ना तो हमार दू ठी डिब्बा गायब भा, हम लेब ना। पुलिस का नंबर जाना था का? हम, अरे भगवान जाए ना, बहिन कहा 2 मिनट में ये पुलिस बुलाई देई, नहीं विधायक बुलाई देई। ए, खिलवाड़ समझत या का तू हमका? दे हमार निकारा भाई, ओमे देर जिन का, हमार दू डिब्बा निकारा एमे। दू डिब्बा हमारे देगा, जो सो जाए दू और जौन हमार 600 रुपयो ले ली है। अच्छा, 600 रुपयो जौन बैठाऊ इतना बेर? कौनो भी शर्ती बैठे, पैसा लेथन? का तोहर नौकर लाग है, का हियाँ आके हम बैठाई प्रतापगढ़ से? निकारा हमार दू चपर चपर मुँह चलावत है। नहीं, ऐसे तू जानत यहाँ कैसे हम ऐसे फालतू टहरत है। खिलवाड़ हमका समझत यहाँ तू। खिलवाड़ जिन समझू हमका, हल्के में जिन लेहू। कुल मिली बझाई के हमका निकल ली। हल्के में जिन लेहू हमका। हल्के में ना लेत है, ये कुंटल खोबा। हम ओजन ना तो ओसी मोट ना यही। तब का हल्के में, हल्के में करे है? जौन सोचत है दू डिब्बा चोराई ले, एको डिब्बा ना ले, तू जा यहीं से। दू डिब्बा धई दे कहते, हमार दई दे कहते, इज्जत ही मार दू हमार डिब्बा दे। नहीं बहिनी, हम बुलाओ बा चार ठी मनई बटोले, ई जौन देखा था उनका सब एक घर ना, कुल पहचान है। दे निकारा हमार डिब्बा, देर जिन करा भाई। हाँ, हाँ, जिन करा निकारा, हमहू चलब ना, हमहू बेचे वाला आदमी। ला। ला, ई कहाँ रहानी? ऊपर से गिरा बम, ना हड्डी, ना गोड्डी, ना दम। ऊपर से आई है। अरे चोट्टिनियऊ, चोराए के बतावत या, हमका एस ना ओस बतावत या, पक्की चोट्टिनिया है तू। आज तो तोहे दुआरे कबो हम आउब ना, तनी बड़ी तू चोट्टिनिया है। हैं? बतावत होगा चाही, बिटिया पतोह होइ गई है, चार लड़किया के महतारी होइ गई है, चोरकटाई सिखत या। आज ही कान पकड़ के उठ बैठ लगा, आज से का हम कुछ सामान वामान ना छुअब। चोट्टिन कहूँ के, हैं? चोट्टिन यहू है, चोराए के बतावत यहाँ कि हमारे एस ना है, ओस बतावत यहाँ। कहाँ पाए, कहाँ से आई आए? अबे और कुछ चोराए होबू तू? अब कुछ नाई ने। कुछ नाई बा। हैं, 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 कह के कुछ नाई ने बैठा है इतनी बेर से हमका हूँ, आ कुछ नाई बा। चोट्टिन कहूँ के। ते चोरकटाई तू सीखे हूँ, हाँ? चोट्टिन कहीं के। चोराए लिहू धई के, शर्म आवे चाही तोहका, हाँ? चोराई लिहू हमार सामान, हाँ? कितना दिन खाबू ओका सामान, पहिनबू इतना दिन, जितना चोराए ना उतना दा, चोट्टिन, चोट्टिन, चोट्टिन। मगर एक बात और बताई दी दुलहिन कि जौन एक ठे टिटिहरे से आई रहिन नान के, तोहरे बगल आके बैठिन ही, दी, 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 दी करत के, उ बहुत बड़ी चोट्टिन बा। ओकर हम देखते ही मान चेहरा जान के कि चोट्टिन आई। ओका त नाई के है, हमका पनर नाई चट्टिन, चट्टिन। उ तो उठ के चली गई ही, आ ना गई होती ना, तो ऐसे कनवा मेड़ दे धई के उनकर हम आज। आज वो समझ में आ जाता कि कौनो रोजगारी बैठाए रहे दुआरे। बुढ़ापा होई के पतोहन का नहीं ठबा। तो ऐठम ना चोट्टिन हो, तो चोरौबू हमार तो कहब ना, चोट्टिन कहूँ के नहीं तो। ही, ही, रोवत यहाँ चोट्टिन हो, बतावत यहाँ, रोवत यहाँ, दे, दे, सुसुक्का बांधत यहाँ, रोवत यहाँ, रो के दिखावत यहाँ। कितना दाई चट्टिन, चट्टिन करबा? वो बोला जिन कहत ही, नहीं तोरो उमेटा कनवा बैठे के हम। अब लग जात ही अब हम। अब और का, कबहू जी ना आया? कबो नहीं आउब ना, तोहरे साथ बीच जने, "चच्चा सलाम, चच्चा जय राम, चच्चा गोड़ छुअत ही।" बोलावत हिन दूनो हाथे का आवा सामान दे के जा। तोहरे बीसन मेहरारू पीछे आगे से बोलावत रहत हिन सामान ले खाती हमसे। इतना ही जब चच्चा, चच्चा सब करत हन, त चच्चा का करेंगे, चच्चा, चच्चा करावे आए रहे। तोहसे हम कहे तू हमका बुलाई ले? हाँ। तू हिंद बुलाऊ? एक दाई बोलाए दौड़ा, जी नहीं होता। तो आउब ना, हम व्यापारी आदमी है तो आउब ना। हम अरे तो झगड़ा करबे, इतना मार बूढ़ा बूढ़ा नहीं झगड़ा करे हन। नहीं, कहीं के बूढ़ा बूढ़ा के सथवा करे होतू ना, चोरकटैया करे होतू तो मरते उ तो रोजे करी थे, जनते नाई ने। हाँ, तो जनते ना, हम तो जान गए ना। हाँ। हमरे साथ चोरकटैया करू शांत रहा। कहीं शांत रही? बताई देबा। अबे यही ना, अबे हम सबके बताउब जाई के। तुहिन के ना, अबे उनके घरे जा बताउब। नहीं चचा। हाँ, नहीं, चचा नहीं। है हमार। 200 रुपया ना बताउब। हाँ, 200 रुपया दे दे, ना बताउब ना, हम सबसे बताउब। हल्ला मचाउब। हाँ, हाँ, तो का चूतिया वाह रे समझते का? चचा, हाँ, दे एक तो 200 रुपया। देखाई ले ली है। हाँ। आ उ पहिले हमार से जौन चोरा रहे वसूल ली है। हाँ। ओकरे पहिले मसक ली है 600 रुपया। हाँ। सोचे पहिले ले लेब, तेन हम अब तोहर चोरकटैया छुपाई लेबै। आ उनका जौन किलहटिया से आई रहिन ही, और नान के बांदर ऐसे चली रहिन, जौन आए, जौन है बगलिया बैठ के चोराइन ही, उनहु के हम बोलाई देई का किलहटिए? बोलाई दे, का कइले हमारू? का कइले उ हमार? खीस न पोर का बाहर चली जाए, का कइले? हाँ, का कइले का? इतना का तू कइले, वो का वो कइले हमार? अच्छा, हम कहत है, जवन पतोह तोहार होइहीं, उन्हन के जिंदगी नरक भा होए। जिंदगी नरक कहीं मार बुढ़ऊ हन कि अरे देवरान जेठान बा है ने। गोड़ धोए के चाटत हिन हमार जौन है, ओही नाय, तोहरे से जितनी मेहरारू वहाँ इलाकवा में, हो पंडिताने में चली जा, कौनो ऐसी ना यहाँ पंडितान जे हमार गोड़ न छुअत होई। अरे बाप रे जानती है, हम ही एक ठकुराइन होई के उ जानत यह। तू जानती है, हम ठकुराइन नहीं पाई गए ना, अब जा। जाए के जाता ही तो यही दुल्हन। बहस करे, 2 किलो घिउ चाटे, जा। हाँ, तो चोरकटई छोड़ दू, आज से चोरकटई जिन करू, चोट्टिन हम कहब जब आउब तब, उहीं से गोहरब, "ए चोट्टिनिया।" चाहे तो खराब लगे, चाहे निक लगे हमार बात, नहीं 200 रुपया दे दे, मुँह बंद हो जाए हमारो। मतलब घूस लेबा? हाँ, लेब, दुनिया लेत बाटे। हे बा, जौन है, दुनिया के नाई लेत बा, बतावा हमका। ओगी लेत है, मोती लेत है, हमार कौन ले में कौन भारी पड़ता चला, हम वही मार देब, 600 जे पर मार ला मारा, ला मारा, ला मारा 200 ना। भगवान कसम, केहू ना बताउब, ना बहिन हम बताउब, यहीं बहिन जाए के। तो सामने न बताउब। चचा, मोबाइल ये नाई ना हमरे लगा ना। ना, ना, नगद दे दे। हाँ, बा नाई। ना, ना, तो हम ओका जिम्मेदार नहीं, बहिन, तोहरे सामने पे देखा बताई जोर जोर हम। ला, सोने का अंगूठी ले जा। के बुढ़ऊ बिगड़ी ही ना तोहार? नाही, ले जा। के बिगड़ी ही ना, अब नहीं केहू से बताया दिन हम चोटी नहीं, केहू ना बताओ, मगर केहू बिगड़ी ही ना। नाही बिगड़ी, हम कह दे हेराई गए। हाँ, चला, तू ले जा। चला, ठीक है। मगर हे दुल्हन, हम देखा ईमानदार मनई, हम केहू का अंगूठी ना लेबै। ई सब गलत बात है। हम देखा ईमानदार आदमी है, तोहरे 200 रुपया हो दे दा, नहीं फिर आओ तो हमार दे दो 200। चला, ठीक, दे दे। बताओ ना। अब फिर जिन आया जा। पैसवा? चचा, तू जाता है? हम भगवान है, जात ही। हम जा। जाग ना ही ना। जा चचा। हाँ, अब ले पूछिन कि गलती कर दे। रसगुल्ला खियाओ, बर्फी खियाओ। अब जा चचा, एक रोरा गुड़ो ने इनका जुहात बाटे। हैं, कह के। वसूल लिए तो का की जाएंगे? उसूल ना ले भाई। हम चोट्टिन हो तोहार हम। ठीक। अबे कहा चोट्टिन ना कहबे ना? अबे पैसा दिही हो, जब तक ना देबू तब तक कहा। हमका आँखी जिन फोरा। हैं, हैं, कह के, खींच निपोर के, हैं, कह के। पैसा न दी हैं, बताओ दी हमका ये सुनाए, वो कानून। चचा। दे फिर, नहीं बताओ बहिन, हम जात ही। जा कह दिए, जा। हाँ, जा, हाँ। जा बे। के ना जाना चोट्टी नहीं। जा कह दिए, के कल लौकी कोहड़ा कुछ छोड़े हई। हाँ। अबे आजे कोहड़ा चोराए खान कल लियावत है, के का कहबा, लौकी परवत फरी रही। काले चोरा हमरे घर में धरिब, कहा लिया के दिखाई। पुरानी चोट्टी तो हाँ, लाई जे, लाई जाए, खोई तना लौकी बे भाई बा। तो पुरानी चोट्टिन यहाँ तू। जनमाई चोट्टिन है। हाँ। ऐसे गले मिले पैंटे में से 200 के नोट निकाले। अरे राम हो, तो तई पिछड़ी रहा हमें, तबे तो मैं बेगवा के झारी लू, हाँ, सामानवा झार लू। जा, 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 हाँ। जा ले, जा। झार लू सामान। और दिखाई ना पड़ती यहाँ। तू जाबा ना, लाठी लेके आई क्या? के? तू का कह लेबू भाई? ये डंडवा उठाओ, भगवान कसम, दो डंडा मारो, भाग जा बिक्की लेके। अब क्यों हमार तो हमार सिद्धवन अउबे न करी है, तब तक हमार बिक्की आगे चलिए, दो डंडा ही पिटा सब मारब बे तोरे हम। गलत आदमी से पाला पड़ी गए। हाँ, बहिने तो का हम मारब ही पिटा सब पे। जा तो हिल्ला जा। अम्मा, फांसी गए चटकी। ये पड़ोसी चटकी यहाँ जौने मनई से पाला पड़ा रहा जिंदगी में। अरे यार, बिसरतिया बड़ा चापटर आदमी रहा। हम त कहीं पगलेट है, तबे ने घूम घूम बिसरतई करता। अरे इतना चालाक रहा, का कही। अरे हमसे कहा था टाई, तू ही चुराया हो कुल। अरे तू शांत रह, तू रहू ना तो कैसे ऐसे जन बकली के सही ना, आवे तनका कनवा ही ऐठी। सही में? और का रहतू तोहर ऐसे धुरमुस उतरते ना बुढ़ऊ कि तू भागिन जातू। काव काव ना सुनाएन, एक लाइन बोले चार दान चट्टिन, चट्टिन, चट्टिन। तो होगा? और का चट्टिन, चट्टिन का मारे एकदम धई ने आन की। वाह, चट्टिन बनाए देन। अब हंसा, चट्टिन बनाए देन है। और का, हम तो सीधा निकल गए। तू ना चुराए रहू? तू दे रहू कुल उठा उठाई। हाँ, चट्टिन नहीं ते। पुनः ना झटके रहू? ओ तोहका चोट्टिन चोट्टिन बोले तो हमका चोट्टिन चोट्टिन बोलबू। रही हो दूध, तोहरो संती चोट्टिन हमई कहेन है ना? तबे चार दाई के बदले आठ दाई कहेन चोट्टिन, चोट्टिन, चोट्टिन। तोहरो चार ठे रहा मन, तू तो सुनू ना कुल हमही सुने। हम सीधे से अपन दई निकल गए, काहे माँ बारे में कैसे एक बाला बझाए रहे, उहउ लइ लू, दइ दू। ले, ले, ले। 600 रुपया हमार गा, और 300 ना दियो तोहे काटे। हाँ, वही है। हाँ, कैसन है या? हाँ। हम तो कहे 2-3 हजार माल लहाए, बुढ़वा इतना चालाक रहा रे, जैसे 600 रुपये लेस, कहे निक्यारा, निक्यारा। का निकाला? मतलब सरवा कुल देखत रहा। कहा डब्बा दे, ई दे, ऊ दे, हमरे ई समझ में कुल आते। सामान गिन गिन के लेस, एक्कौ नाई छोड़े। हम सोचे इतना फैलावे का, मार रे का पता लागे। इतना चीज झटके रहे, एक्कौ नाई बचा। कुल दे दू। ए, उ कहा तो ई भुलाना है, ऊ भुलाना है, मैं देख पड़ गया। कहत रहा 100 नंबर लगाओ, विधायक, नेता, मंत्री सब गोड़े के लगे हमरे गिरे थे। का बात करत हो? तब का बा, चल ला देते न, अपन कितना बदनामी होतई। हे भगवान। काहे पुलिस के लगाई? इतना चालाक रहा, हम तक कही बकचोद है। एक दइया एक ही बिसारती आई रहा, हम तई ना टिकुली माला कुल झटके रहे। हमहू तो भाई सोचे, मुँह निकाल के लग चलते। हाँ, लेकिन ई मजबूत आदमी, पढ़ा लिखा आदमी रहा। जाए भाई बच गए, कतौ बेइज्जती न करे बस, नहीं तो कहे फलाने के पतोहिया बेइज्जती गए क्या, हमें कहत रहा 200 दे, नहीं तो पूरा गाँव चट्टिन चट्टिन कहीं ना होई। अब 600 दे, मतलब 800 ले लेहन, ऐसे दुई घरे गन, ऐसे पैसे ले लेहन, सामान सामान अउ बची, पैसा निकल गया उनकर। सही कहत हऊ। सही का कहत हऊ? बझा बुझा एक्कौ काने में एक नाई अटका बतावा, पायल तक झटके रहे दई दे। कुल? का, कहाँ कुछ बचा? या? इतना, इतना चीज झटके रहे, बुढ़िया के दे रहे, कुल दई ने आए। कहाँ बुढ़िया दिया के दे दी कुल? नहीं, त एक्कौ चीज धरे होत दे। हम का धरे, तू बोलू, हम उठाई लिए दे दे। चला तब माई, तो का करी? याद रहे तू ही बोले रहू ना कि चला, अब चली का करी, लेकिन ई बिसारती याद रहे, मनई भुलाए ना एका। जौने मनई से पाला पड़ा रहा, त कनवा ऐंठे बिन तैयार रहा बुढ़वा। कुछ मिल जाए बझा बुझा, कुछ नाई दिखाता। 600 रुपये गा।